राम राम भैया, नमस्कार। हम सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। अयोध्या जिला के तारुन थाना क्षेत्र में अवैध ड्रग और नशे के कारोबार से एक आदमी के जिंदगी चली गई, जबकि दूसरा जिंदगी और मौत से जूझत बा। मामला तारुन थाना क्षेत्र के अंतर्गत मीतमपुर का है, जहां पे कि एक नवयुवक नशे का इंजेक्शन लगाए के ओवरडोज होए के वजह से मौत का प्राप्त होइ गया, जबकि दूसरा युवक जिंदगी और मौत से जूझत बा और जिला अस्पताल में उनके इलाज चलत बा। थाना प्रभारी निरीक्षक देवेंद्र पांडे द्वारा बतावा गवा कि भटपुरवा निवासी नीरज शर्मा पुत्र जेठू, उम्र करीब 35 वर्ष, मौके पर अचेत अवस्था में मिलिन, जिनका कि आनन फानन में तुरंत अस्पताल भेजा गवा, जहां उनके मौत होए के पुष्टि कीन गए। एकरे अलावा रामपुर भगत निवासी अजय सिंह पुत्र बब्बन सिंह, उम्र करीब 35 वर्ष के, काफ़ी गंभीर अवस्था में होश में मिलिन, तो उनका तुरंत ही अंशुल वर्मा एसआई के गाड़ी से सामुदायिक स्वास्थ्य केंद्र भेजा गवा, जहां से कि उनके हालत गंभीर देख के जिला अस्पताल के लिए रेफर कर दीन गए, जहां उनके इलाज चलत बा और जिंदगी मौत से जूझत हैं। यह बारे में थाना प्रभारी निरीक्षक द्वारा बतावा गवा कि क्षेत्र में जहां भी अवैध ड्रग के कारोबार होत बा, ओके सघन जांच कीन जाए और सख्त कार्रवाई कीन जाए और यह तरीके के नशे के कारोबार करे वालन के खिलाफ सख्त कार्रवाई कीन जाए। अब ई समय बताए कि यहाँ पर कितनी सख्त कार्रवाई तारुन पुलिस करत है और नशा के कारोबार तारुन क्षेत्र से दूर होत है कि ना, ये आने वाला समय बताए। यह खबर पर अपन प्रतिक्रिया कमेंट करके जरूर दें और यह खबर का ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। साथ ही साथ हमरे चैनल का लाइक और फॉलो जरूर कर लें, ताकि आपका यह तरीके के खबर लगातार मिलत रहे। बहुत बहुत धन्यवाद।